बड़ा खैंझस है, बियाह कइ लियो तब, ना कइ लियो तब। हैं? का हो मामा? का हो बहने, कहाँ घूमत हा? कहूँ नहीं यार, यहीं आवा रहन तो सोची तोहार हाल चाल ले ली। तू ब्याह के पहिले के छाटत रहे, अबहीं ना छाटत कपड़ा। का करी यार, मामी तोहरे बीमार यहाँ ना। हाँ। इतना नखरा करे रहे हो, एक अपाची मांगे हो, सीकर मांगे हो, अंगूठी मांगे हो, इतना देहे चाप के, वो आज कपड़ा छटिहैं। अब तू सरऊ न के आवा, हम मजा लिए तू हमार। हम मजा लिए नहीं आवा, मामी देहे कपड़ा, ई लियो, साड़ी, ब्लाउज और उका सलवार लिए हो, छाटो। उन्हों वाला छाटी? हाँ, तो फिर का छटियो ना? मामी कहिन जाओ, मामा के दे आओ, यहू छटिहैं। लाओ, भाग जा हियाँ से। हम तो भागिन जाब। मजा लिए आवा है सरऊ। मजा नहीं लिए आवन, पर अच्छा काटिन है मामी तोहर। चला जाओ सरऊ, नहीं तो पटक के मारन। आओ छाटा जा बेटू, इनका जा दे। हैं, सरऊ मजा लिए आवा है। जात के विदाई ले घंटा। Oh, no, no, no. पापा बड़ी निमन दामाद खोजले।